झिनकुआ का बापा, ये झिनकुआ का बापा। खेते मनई मजूरी, धाने मा के ई खरपतवार निकारत है। अउ ये पहुना सोवत है, देखी का करत है, ओल्ले होइहैं, और तो का करिहैं। झिनकुआ के बापा, ये झिनकुआ के बापा, मरी वरी तो नहीं गयो? रखौनी बहिनी, बहिनी लोगे, रखौनी बांधे क है। रखौनी आवत ही, इनसे हम पैसा मांगेन कि हे हो, तनी भर पैसा दे देते, चांदी का रखौनी ले लेतेन अपने भाई बिना। अउ ये बहिनी हमें पैसा नहीं दिहिन, 1 रुपया आँखी नहीं देखावते हमें कि एक लाल पैसा आँखी देखावे। सोचित है, अब ये सोवे है, नाही उठत है, तो डॉक्टर का बुलाए के इनके किडनिया एक ठो बेच के ही, और ये चांदी के रखौनी के ना पैसा दिए, हम अपने भाई के सोने का रखौनी बांधी, और कलाकंद और काजू कतरी खवाइब अबकी। रुका रहा, डॉक्टर के लगे फोन लगाई था। हेलो, हेलो, हाँ डॉक्टर साहेब, आ तनी हमरे घरा चला आओ तो तनी जल्दी से। हमरे मनसेधू का जानी का होई गवा है, सोवा है, उठबे नहीं करते। अब डॉक्टर साहब, तुमसे एक बात पूछे के रहा, जैसे कि एक ठुर मनई है, ओकर एक ठुर किडनी निकाल के बेचे के है, तो एक ठौरी किडनी पर ही चल ले? हाँ बहन जी, एक किडनी पर इंसान चल सकता है, एक किडनी पर इंसान सारे काम कर सकता है, ऐसी कोई बड़ी बात नहीं है। पर आपको किडनी किसकी निकलवानी है? अरे डॉक्टर साहब, अपने मनसेधू के किडनिया निकलवावे के है। क्या? अपने पति की? हाँ डॉक्टर साहब, काहे तू मने घबराए गयो है? तहार तो किडनिया निकाले के नहीं कहन है, अपने मनसेधू के निकाले के कहन है। और पहले तो हाली से अपन झोरा झंडी लेके ही 2 मिनट के अंदर ही हमरे घरे पहुँचो, तब बाकी आगे के मामला बाद में होई। इनके एक किडनी निकाल दिया बा डॉक्टर। और कितना रुपया मिली बहिनी? 3-4 लाख रुपया तो मिल ही जाई। हे बहिनी, पर जाए दियो, ये हैंगर ये साई, इनके किडनी के कितना मिली? 3 लाख रुपया मिल जाई, तब काम बन जाई। ऐसा ही सोना सस्ता है। पहले तो गढ़वाइब एक ठो हार, ओकरे बाद में एक ठुर झुमकी और एक ठुर माथ बिंदिया। 2 लाख रुपया में इतना सामान आई जाई हमार। अब बहिनी, ओकरी बाद में बचा 1 लाख 50 हजार रुपया, तो धैले घर में जौन कुल सामान नहीं है तौन कुल लेके आइब, ठीक है? और ओकरे बाद में 50 हजार रुपया में अपने भाई खातिर 10 हजार रुपया का राखी बनवा लेब। हमरे दुइ ठौरी भतीज है, उनके खातिर 5-5 वाली राखी बनवा लेब। अब 20 हजार ही होइ गवा। और 5 हजार रुपया के खिरची मिर्ची कुल लड़िका असन और काजू कतरी और कलाकंद और छेना लेके जाब, है कि नहीं? 25 हजार रुपया रखौनी में खर्च करब और 25 वो अपने बटुआ में धरब। अब की राखी तो हमार बड़ी शानदार होई। भगवान का दया से हमरे मर्दे के बल पर अब की राखी बड़ी बढ़िया मनाइब हम। है ना बहिनी लोग, हमारा आइडिया जोरदार? बहन जी, इधर से ही फोन आया है क्या हमारे पास? वाह ले बहिनी, डॉक्टर वो आई गए। हाँ, हाँ भैया, हम ही के रहन, मोटका। अरे, आप मोटका हो या पतरका हो, मुझे इससे कोई लेना देना नहीं है। बताओ, पेशेंट कहाँ है? भवानी परे डॉक्टर, तुम्हें उछंदी खाए। यह दे, तोहरे अखी के अगवा ही पहुना है, बटन जैसन तोहरे भगवान आँख दिए है। डकवा यस दुई ठो। आ तुम्हें देखाते नहीं हमरे मनसेधू यह दे परा है। रतिया कुलरा सुबेर होई गए, उठे नहीं। का भवा है, तनी ने चेक वेक करो। आपको तो देख के ऐसा लग रहा है कि आपके पति रात से सोए, सुबह नहीं उठे। आप कितनी खुश हो, कितना आप नाच नाच कर और खुशी से बोल रही हो। और कोई औरतें होती तो रोती अपने पति के लिए, और आप ऐसी औरत हो कि आपका पति सो रहा है तो आप उसी के बीच में उसकी किडनी निकलवाने की बात कर रही हो। चुपाई मारे, जौन तोहें कामे खातिर बुलान, उ काम करो, हमसे ज्यादा बकतैती ना गाँठो, ना वो कंटाप लगाए कि झुमड़ के गिरबो वहाँ। ये मोटका, मोटकी, ये मोटकी, कहाँ हइस रे? सभे कहत है बनवारी तबीयत खराब है। अम्मा भितरिया है अंगनवा मा, चली आवा। बाप रे, इतनी ड्रामेबाज औरत तो मैंने कभी देखी नहीं अपने जीवन में। ये डॉक्टर साहब, तोहरे हम गोड़े भराए परी, हमरे बनवरिया का ठिकवाई दियो। हमार भैया एक्के लड़िका है, एका ठिकवाई दियो। अरे माँ जी, आप चिंता मत कीजिए, मुझे लगता है थोड़ी वीकनेस हुई है। मैंने देखा है, इनको हॉस्पिटल लेके जाना पड़ेगा और थोड़ा बोतल वोटल चढ़ेगा तो ये ठीक हो जाएंगी। बताओ, इस औरत की वजह से मुझे भी झूठ बोलना पड़ा। ये मोटकी, डॉक्टर साहब तो चला गए। अरे हाँ अम्मा, कबे नाई उन्हें बुलाए रहन, चेकवा कीन आला वाला लगाई के। अब्बा इन्हें अस्पतालिया में लेके जाई थे, 108 का बुलाए हैं अम्मा। ना रोओ अम्मा, तू बैठी रहो, जस होई तस फोन करब हम। लेके जा रे मोटकी, हाली लेके जा, हमार मना बैठा जा। हाँ अम्मा, जाई थे। ये राम हो, काव किहन गलती हमरे लड़िका के हमेर होई गवा। लागत बुढ़िया का पता नाई है मोटका जिज्जी का प्लान है, तब्बे भाई साहब का अकेले मोटका जिज्जी के साथे पठाई दीन। लाओ बहिनी बताई दी, पुण्य के काम है, नाहीं तो बेचारी महतारी का करी, ऐसा मेहरारू भैया दुनिया में होत ही। ये अम्मा, ये अम्मा। का भा ललका? आओ बच्चा बैठो। दादा, कौन भगवान हमरे ऊपर विपत डारे है? हे अम्मा, भाई साहब का कुछ भयल नाई है अम्मा? हाँ बच्चा, तोहरे मुँह के भाखा लागे, कुछ ना भय रहा है हमरे बेटउआ का दादा, हमरा उमरिया लाग जाए। अरे अम्मा, तू हमरे कहे के मतलब समझू नाही अम्मा, कुछ होए नाई भइल बाय भाई साहब का। कल्हिया ई मंदिरिया परी शंकर भगवान के, हो जौन चौरहवा के लंगिया है, वहीं भांग बेटत रही। तो भाई साहब का ई और भैया वैया सभे रहे ई और पियाए दिहिन ज्यादा भांग। यही मारे भाई साहब के चढ़ गए है, यही मारे संझैया सोई गए, अभी तक नहीं उठे है। और भाई साहब का कुछ भय नाई है। और सुना है अम्मा, मोटका जिज्जी जानो भाई साहब का एक ठो किडनिया बेच के और अपने नैहरे जाबे ही राखी बांधे सोने के अपने भाई भतीजे का। अम्मा, भाई साहब का बचाई लियो, हम जान पावा तो आवा अम्मा तोहरे लगे बतावे। और अच्छा जिज्जी का आगे हमार नाव भर ना लिहू, नहीं जिज्जी हमें बहुत बिगड़िहैं हमसे। काव कहत हीस रे ललकी? अरे मोटकी अपने मनसेधू क किडनिया निकार दी, हमरे बेटउआ के बनवारी के रखौनी बांधे खाती। हाँ अम्मा, जौन सुनेन है तौन कहित है। जब मोटका जिज्जी के फोनवा गए रहा ना, तो डॉक्टर साहब के लगे पुरबहा गए रहीन। वह ई भाई साहब का तनी ज्यादा माने ली जाने ली, तू तो जनते हऊ। अब का मने लूगा बरे तो महके ना, गाँव भर गंधाए। अब का तो जनते हऊ कुल, अब का कुल काव बताई अम्मा। बस तो वह सुनिन और मने कहिन कि कहाँ जात हो, तो मने पता बताइन, यही गउँवा पुरवा जाइत है। तो वह जान गइन, तो आइन हमें बताइन, कहिन जाए के तिर मोटका के बूढ़ा के बताए दो, यही कुल मेर मा करम करत हिन। अरे राम रे, अरे राम रे, अरे उ मोटकी भतार कटिया का, ओका हम अब्बे कच्चे चबाई जाब। चल ललकी, चल तू हमें अस्पतलिया लेके चल। हे अम्मा, हम बहरवा खड़ी रहब, अंदरवा ना जाब, तुहाँ बहरवा छोड़ के हम चली आइब अपने घरे। चल, कौनो बात नहीं है, अरे तई हमें लेके तो चल। चलो अम्मा, चला जात है। आज अब्बे हम दोनों किडनिया मोटका के निकाल के बेच देब और जाब अपने भाई के राखी बांधे। भतार काटो नहीं के, हमरे बेटवा किडनी बेच के राखी बंधिहैं।